हुआ है मर्डर। आवा साहब, हुआँ बा, आवा, आवा लहास बा। या बा साहब लहासिया या। कैसे हो गया मर्डर? साहब, हमका का पता, जब पता होत तो तोका बुलाई था। ठीक है, ठीक है। सरवा नहीं का, एक तारो मुनगा है, एक तारो मुनगा है। हमरे घरा में कबेलिया नहीं गा है। कहाँ से जाए? पैसे ना आया हमरे पास। अरे, होई गो पैसा के जुगाड़। अब तो प्रधानी आवत ही है, इधर से पैसा, इधर से पैसा, इधर से पैसा, पैसा ही पैसा। अब तो हमार केबिल लग जाए, फ्री में काम हो जाए और पैसा भी मिल जाए और मेहरारू के एक साड़ी भी खरीद दे। ये गांव कौन प्रधान रहेन? खड़िंजा कुल टूटा पड़ा बाटे। अब की बार मौका मिला है, जीते जाए तो फिर कुछ करीत है। ए भैया, यहाँ आवा। यही गांव के हैं? हाँ प्रधान जी, हम यही गांव के हैं। अब की बार प्रधानी लड़वैया ही तोरे गांव से। का बात करता है? ई 5 साल होइ गए, आज तक ई जौन खड़ंजा जौन बिछा है, ई पक्की सड़क ना हो पाई है। हम चाहत ही ना, एका उखड़वाए के एका पक्की सड़क बनवाए दे। ये अब की प्रधानिया जीते दे, एका ईंटा एकदम हम गायब करवा दे, पता न चले। का हो गया प्रधान? अरे भैया, एका हम ईंटवा उतरवाए के मतलब आरसीसी बिछवा देबे। अच्छा। का बताई, हम तो सोचे रहे कि प्रधानों से मिलके ईंटवा ले चल के सरिये बनवा ली। काम ना हो पाए लागत है। एक प्रधान रहेन है, ईंटा बिछवा दे रहेन, हमका एकदम मौका मिले दे, एका पूरा ईंटवा उखड़वाए के ना अपने दुआरे बिछवा दीन तो कहीं है, एकदम खाली जीते दे तो। ओ प्रधान, अकेले में का बड़बड़ाता है ये? अरे कुछ नहीं, विकास के बारे में सोचत रहे। अच्छा, लेकिन विकास तो कहाँ में थी? अरे वो विकास ना है, अरे गांव के विकास बरे। अच्छा, गांव के विकास? हाँ। लेकिन गांव के विकास बताओ तो, हम ठीक है ना? अरे विकास मतलब उन्नति, उन्नति। अच्छा, उन्नति, अब समझे। चल ठीक है, फिर चला। हाँ, चला। देखा नहीं भाई, तू दूनो जने कहा तो हाँ, इम नम प्रधानी खड़ा होइ जात ही। आपन 10 बिस्सा खेतो बेच दे ही, पैसा पाई गया है, लेकिन तू दू जने सपोर्ट करे भाई साहब, पीछे ना हटे, ना त हम कहाँ रहब, का करब बतावा। अरे प्रधान, फुल सपोर्ट रहे। सपोर्ट देहा भैया, जौन तू अबकी घरे में समोसा बेचत है ना, तोका ठेला ना लगवा देन तो बताया। का कहता प्रधान, हमका ठेला लगवा देबे तू? अरे अनुज भैया, ठेला मतलब तोहे मार्केट में ठेला लगवा देब, जहाँ रोज तू 1000 समोसा बेचबे, अच्छा पैसा कमाबे। तब फिर ठीक है भैया। तू 50,000 रुपया लाख दे देते यार। हाँ, दे देब। कब देबे? अबहीं समोसा देत। देखा वीरेंद्र भाई, अनुज तो पैसा दे में राजी होइ गया है। हाँ। तुहूँ आपन दूध बेच के पैसा देक पड़े। आपन दूध बेच के? अरे आपन दूध बेच के ना, जौन डेयरिया पे दूध आवत ओका बेच के हमका पैसा चाही बस। अच्छा, इस तरह बतावा ना। हाँ, तो पैसा चाही। ओकरे बाद कल से वोटो मांगे चले का है। ठीक है। और दोनों जने के रहा का साथे। हाँ, एक बात बताओ थे भाई, जीते के बाद बदले जिन। ये बा हमार भाई टोकरा किया, हम जाती भाई। तू इधर उधर का देखत हा? लीची के पेड़ा का हो? लीची के हो या चाहे बीछी के, अब चढ़बे तो वहीं फिर गड़िया में डाल दिए डंडा। अरे देखत ही। और दे लगबे तू अंडा। होए वाला प्रधान न कि जोन खड़ा होता है, वह बैठा है। अच्छा, ये ग्राम सभा में रंगदारी है का? पेड़ो देख के मारे लगी है। अरे, ये तो कहा हम तोरे साथी ही। ना है तो जानता चला है ना। मिलावा एकदम जीते दे, ओकरे बाद फिर रंगदारी आपन चली। अरे तो ला, 600 रुपये ले जा, तीन ठे बियर लेके आया, चखना लेके आया। शाम कहीं वीरेंद्र को बुला लेंगे, पहले पार्टी करा जाए। और पैसा देना, गौनन के हमन और बुला लीजिए, तो बढ़ गई यहाँ पे कुछ। हाँ, ये तो बात सही कहा था। तुका 500 वाली दी ना? 500 वाली दा, वो एक गड्डी। अरे यार, एक गड्डी फिर बांटब का, एक गड्डी दे देता हूँ। अरे कुछ ज्यादा ठेकाई वाली लेते हैं ना, और सब ठेका वाले यहाँ हुआ है, सतराई वाली पिए। ले फिर सतराई एक पेटी लेते हैं। प्रधान हमरे ग्राम सभा में कैसे टहरत हैं? अरे कुछ काम रहन तो इनसे। लेके जाके कुर्सी लेके आओ, प्रधान के दे बैठे। ले प्रधान, ये ली बैठे, तब लेके आओ। ओ प्रधान, तनिक कनवा हिमुन लावा तो। हाँ, बोला। यार, प्रधान जौन खड़ा होता है लौंडवा, ये तो बहुत गड्डी रखे है पिछवा। अरे, कहना क्या चाहते हो? लागत है मालदार है काई। अरे नाही, जो उन्होंने बगलिया के खेतवा रहन ना, हाँ। वो बेच दे है 5 लाख रुपया के। आगे खाली जौन बात करे है, ओका करे दे। पहले प्रेम से बतियावे, तो ओकरे बाद फिर ओकरे बाद रंगदारी से बतियावे। अगर उसे ना माने तो? ओके ना माने जे तो वो उपाय है, पहले बात तो करे दे। वो टिक ना पइहैं यार, 5 साल प्रधानी करे, हमरे आगे टिक लेइहैं। कहो प्रधान, कहाँ गए? अरे घर कुछ काम आ गया, ई बतावा। हाँ? तू जैसे लड़की चलत बाटे, गुलाब उलाब कहाँ लेके जाता? अरे यार, उनके फलाने के हम छोड़ ले। प्रधानी ठाड़ होते तू ऐसे रहबे? अरे यार, नाही यार, बैठी तो निकल, हमार भैंसिया भाग गई रही ना। अच्छा, हाँक के लाया? हाँ। अच्छा, बैठा यार, प्रधान आए हो ग्राम सभा, बतला लीन जा कुछ। नहीं है। उससे पहले वो करे दे, बस सब चीज बताओ ना जाए तो वहीं सामने आई जाए, मतलब बतिया ली। तू रह्या नाही, ओकरे बाद दोनों जने पता ना कहाँ का अकेले में बतलाए रहे यार। हमका लागत है दू जने सोचत हैं अपने हमका बैठावा भी ना, लेकिन हम बैठब ना, अगर ज्यादा पैसा दे दिए ना, पैसा लेके बैठा ना जे, तबो लड़ा जे। हाँ। जीत जावा जे तो और हो जे ना। चला ठीक है, बतला लीन जाए। पता लग तू हमरे वार्ड से ठाड़ होता है। हाँ, ठाड़ तो हो दे। कहाँ चला गया रहो? का बताई प्रधान जी, जब से नींबू खाए ना, तब से हमरे बहुत जोर से उल्ला लागत रही। दो तीन बार गए, लेकिन पेट साफ ना भागे। तू यह करता हमरे साथे, जब से साथे आवत हा, हमका देखावा, इनसे मिलावा, तब से यह कुल्ले तहा चलता है। कहो प्रधान, तू हमरे गाँव के मनई के मिला ले बाटे। कहो, हम तोहार जब कहत रहा, तोहार बेरन उखड़वाए हे, गेहूं मड़वाए, हाँ। सब काम करता है, सुनत रहे तू। आज हम प्रधानी ठाड़ होत ही, तू हमारा सपोर्ट ना करता है, तो दूसरे गाँव के प्रधान के सपोर्ट करता है तू। का बताई, हमका प्रधान भैया पैसा देहेन। मतलब तू पैसा बिक गया? का करी, अब सब बिकत है अब। कितना देहेन तोका? हमका 1000 रुपये देहे हैं और गुटखा देहे हैं। मतलब 1000 रुपया गुटखा बिक गया बाटे, हैं? तो तारो खिंचवा देवे। हाँ, तारो के यहाँ खिंचवावे खातिर माए। वो केबल टूट गया है, हमरे घर में देखा था, वो चिमनी जलाई थे, दुपुर दुपुर जलत रहा था, आंधी आया कब उड़ जाए। तोका 5000 रुपया दे, तार खिंचवा देता है, लेकिन हमरे सपोर्ट में रहबे। और माँ गेहूं मड़ाए रहने। तो बेरन चुराए 10 आदमी भेज के तोहार पूरा धान लगवा देब, एक पेटी दारू, ओकरे बाद लाइट, ओकरे बाद जब ये प्रधान रहा तो का दारू फ्री पियाओ, वैसे ज्यादा का चाही? का हो, सुने कि प्रधानी खड़ा होता है। अरे कुछ वोट वोट है कि बस ऐसने दूसरे के चढ़ाए चढ़ गया बाटे, आए? दूसरे के चढ़ाए ना चढ़े, वोटवा थइये है, बाकी व्यवहार बनाए नहीं। का करी, नहीं तो ओका सही सलाह देते हैं, तू बैठ जा। 4-5 लाख रुपया दे देते तो बैठिन जाई। एके मतलब तू खड़ा होबे? हैं? एके मतलब लाख 50 हजार में ना मनबे? सुना प्रधान, तू हमका बस पैसा दा, इनका वहीं मार गिरा दे। जोन बीच में लबला बलबा करे हैं। मार के गिरा देबे? बीरेंद्र, इनका समझावा तो। ज्यादा उड़ा जिन, नीचे रहा। नहीं कट्टा निकरे जीते के बाद। नीचे रहा। अबे तू समझ जा। बात आप प्रधान, बस सुन लिया। नहीं तो जाबे चार कंधा में। धमकी देता तू। धमकी नहीं दीन जाए, तोका बतावा जाता है बस। इनका समझा ला भाई, जाओ ना पहिए से। तू तो भाई आ जाता, दूसरे गांव के भाई चला जाबे, रहिए निकले यहीं ठाई। लेकिन हमारा सपोर्ट इनके फुल रहा है, देखी के हाँ, का तो कर सपोर्ट रहबे करे, जानत ही। ज्यादा जिन बोला, पहले चिमनी जलत रही, नहीं वजह से लाइट लगी है। चला प्रधान, बात खत्म करा, आगे देखा जाए। तोरे घर में लगा दे यहाँ ना, ठाड़ ना हो तबे तो तू कूदत हा। बैठा ना जावा जे देखा जे। चला तोका मिला बात ना, सर से लेके ऊपर तक आ चुकी है। आई गया, आन बान पे आई गया है। अच्छा। अब इनका हटावे के पड़े, सुपारी दे के पड़े, ठीक है? एक काम करे, सुपारी दूसरे दिन दे, ओकर देता हमहिन खा ली। अरे यार, तू हमेशा खाइन पे रहत है, का हुआ, बतावा। तो खाई ना। अरे सुपारी के मतलब इनका उड़ा दे, सीधा भाषा में मरे ही रहत है। काम है कि अब तबे हमसे मिले, तबे ये ग्राम सभा में ओकरे बीच में दिखाया ना पड़े, नहीं शक हो जाए। ठीक है। और जोन दुधवा वाला बाटे, वो साथे रहत हो, ओकर अरे, पता डिग्री यार हटे। पता न पाई है। हाँ, अब 2 दिन बाद मिले हमका। बीच में है तो न हो। ठीक है। ठीक। एक आदमी के मर्डर करे का होगा। ठीक है, हो जाएगा। थोड़ी दिखाओ। ये आदमी आटे। अच्छा, ठीक है। 25,000 रुपये एडवांस। 25,000? बाकी 25,000 काम के बाद मिले। काम होने के बाद? हाँ। हो जाएगा ना? ठीक है भैया। ठीक है, हो जाएगा। किसको बोलना मत है? ठीक है, ठीक है। हेलो सेठ, काम हो गया आपका सेठ, अभी आ रहा हूँ, आपके पास पैसा मिलेगा ना सेठ? अरे, प्रधान के खून। हेलो सीआईडी, हमरे गांव में गए प्रधानी खड़ा होते हैं, उनके मर्डर हो गया है। घनश्याम तारा। कहाँ पे हुआ है मर्डर? आवा साहब, हुआ बा, वा लहास बा। या बा साहब, लहास ही है या। कैसे हो गया मर्डर? साहब, हमका का पता, जब पता हो तो तोका बुलाई था। ठीक है, ठीक। देखो इनको कहाँ चोट लगी है। चलो ढूंढो। डंडे से मारा है लगता है। इसको ले चलना लैब में। इनके जेब में बहुत पैसा है। लगता है पैसे के लिए मारा गया। हमें भी लग रहा है, लेकिन अगर पैसे के लिए मारा होता तो पैसा लेके जाता। और कोई देखिए हथियार है क्या? हाँ, देखो इधर। साहब, हम जाई आम बीने का है। अभी तुमको भी लैब में ले चलेंगे, बॉडी लैब में लेके चलो।